भौजी, भौजी, आ चला। अरे, अरे, लिया जात हमका। अरे, चला, चला, चला। अरे, मुंडाऊ, अब तो उठ जा बे। अरे, लिया जाए, हम बिहान पर ओबे लिया जाओ, जाए दे। हाँ, अरे, भौजी, गाड़ू तोरे मेहरारू के लिया जात है, तू अबे उठ ना पावत है। अरे, चल तू। अरे, तू यहाँ उठ जाते। अरे, चला। अरे, यहाँ भी गाँव है, यहाँ उठ जाते। अरे, चला। अरे, जा, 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 लिया का 2-3 दिन में जा। कहो यार विशाल भैया। हाँ शिवा भैया। यार लड़की उड़की ना भेटात ही यार एधन पारी। सारे तो एकदम छिनरई है का? अरे ससुर तू वहाँ साधु ना बन के बा राजा हरिचंद्र नाथ, कहा था एकदम छिनरई है का? तू न हो छिनरा का, हाँ? तू न हो? हाँ, साथे रहत ही, तोरे साथे होई न जाबे। हाँ, तब का छिनरा वाली बात करता है? हाँ, तो बतावा का बतिये बतावत है? यार, एधन पारी लड़की नाहीं मिलत ही यार। हाँ यार, मिलत तो नाहीं ही। यार, अब कतौ हेरा यार, लड़की उड़की जुगाड़ उगाड़ होए यार, बातचीत होए, खर्चा पानी मिले यार। ये सुना। हाँ। जब लड़की नाहीं मिलत ही तो ने, हाँ। मेहररुए से काम चलावा। अरे हाँ यार, सही कहा। हाँ, मेहररुअन के चला लाइन आवा। कहाँ ही मेहररुआ लेकिन? हाँ यार, हेरे के पड़े, मिल जाई। गाँव में कतौ भौजी वौजी नाहीं? हुई था भाई यार, इतना बड़ा गाँव है, भौजी न रही। चला तब देखा, अगर जे बागी सागी में जौन घर होए, जेकरे घरे ज्यादा मनई न होई, हाँ। भौजी जेकरे घरे मस्त होई, हाँ। उनके घरे आंटी आवा। हाँ, चला। काम बने, खर्चा पानी निकरे। और का? आओ चला। चला। ये हाँ? घर आएगी, घर। घर आएगी। हाँ, एक काम करें, हाँ। तू यहीं बहरे खड़ा रहा। हाँ। हम अंदर जात ही, अगर हमार काम बन जाए ना, हाँ। तब हम अपन काम कर लेब, तब तू आया। चला के देखो, चला के देखो बा। एमे कौन चालाकी वाला बात है? यहीं रहा तू, हम जाते हैं ना। ए, सुना पहले। हाँ, हाँ। भौजी वाली बात के कहे पहले? हाँ? तू। हाँ, तब के जाए अंदर? तू। हाँ, तब ठीक है, बहरे खड़ा रहा, ठीक है? हाँ। हम जाते हैं। ठीक है, चारू ओर लखत रही। हाँ, हाँ, ठीक है। तहार काम हो गया, तुरंते ही आया। ठीक। तुरंते हमें बताया, हम जा भौजी के लगे। हाँ, हाँ। अरे सारे जल्दी आओ, इतना देर हो गई। अरे सारे नहीं, क्यों में क्यों ना आया रे? क्यों रे? हाँ, ओमे ऊपरी ऊपरी है। अरे ससुर, तोका पहले ना जाना चाहिए। ऊपरी यही घर आया, मैं जाता भौजी कंटी आवे, हाँ? हाँ, तब हम कहा थे इतना छोड़ के काहे घर आए? अरे ससुर, रहाई वाला घरवा बाटे, जौन में आदमी रहत हन। तू आके ससुर ऊपरी यहाँ हेरता है। चल। अरे का बताए भैया, हाँ। भौजी के चक्कर में ना, हाँ। कुछ समझ में ना आवत है, यही खातिर उपरिया हुआ घर में चला गए रहे। इतना दिन पगला गया भौजी के चक्कर में, आओ चला। चला। ये यार, हाँ? केउ दिखात ना यहाँ ये घर? ससुर नहीं के, इतना बड़ा घर है, केउ न केउ होबे करे। बुलावा पहले। बुलावा? भौजी जी होबे करेंगे। बुलावा, बुलावा। अरे ए भौजी, भौजी, ए भौजी। अरे भौजी, सुना तो हुआ? केउ है नहीं क्या यार? यार कैसे यार, ये घर केउ है नहीं यार? इतना बड़ा घर है, केहू तो रहा चाहिए। लागत है यार, अपने से धंधा ना हो पाया यार ये घर। हाँ। दुई आवाज और मारा पहले। अरे भौजी, बहरे निकला हो, देखा तोहरे जीजे आ रहे ना आई हो। अब ससुर तहार जवानिया झर जाए जान लहा। ससुर नहीं के, या सहुरे पे ना, हाँ। सारे जे होए, उको घर से बहरे ना निकरे। अच्छा। अरे अगर निकरबो करी ना, हाँ। लाठी लेके मार के दिए। अच्छा, केउ बा वो ना, आवा चला। सरवा को पहले बोनी खराब है ये। पता नहीं केकर मुंह देख उठा रही। अरे ससुर हम कहाँ देखी? हम तो हर सोवत हाँ का? कहो सुन रहा? ए! अरे जाता बाजारे से काम है। कवन काम है बाजारे तोका? अरे हमार क्रीम पाउडर लाली लिपस्टिक सब खतम है, मेकअप सामान जाता लेहे आउते हैं। अरे तू तो और पाउडर क्रीम लाली लिपस्टिक का करबू ई सब, हाँ? का होए ई सब? का करबू नाई? हमार सेनुर टुकली उकली सब चुक गई है। मेहरारू 16 सिंगार होता ई सब। जान थे कि ना, बियाह कर लिया तो कुछ पता है? अरे पता, पता बा, सब कुछ पता बा। भियान पर हुआ है, आज ही पाउडर साउडर जौन उड़त है ना, देसी पाउडर यही सब लगावा। लगाए लगाए गोरा। तोहका जब कुछ कही थी तब भियान टाल देवा, भियान, भियान कभो आवत है? ई तो कहा हमार नैहर मजबूत है, तब हम इतना सिंगार करत ही, नहीं तोहरे भरोसे रही थी, सिंगारो कभो करे के ना मिलत। अरे तू तो हरदम ही नैहरन के ताव देत रहत हू। कहा त इने सब भियान आए। भियान, भियान कभो आवत है? हाँ, भियान, भियान आए। भियान, भियान ना आए। भियान कहत है, भियान आए, तू बार बार ही नैहर के ताव जिन देवे कर, हमार नैहर मजबूत है, तब ई सब करत है, ऊ सब करत है। सारन बियाह करे हम देही ने, हाँ? अरे बियाह करे, हाँ, जौन ले दे हम बियाह में दे देहेन। अब तोहका देखे का है, नहीं से सब दिन देखिए। अरे देखी, कैसे न देखबे करी सब। अच्छा, सब बात छोड़ा, ना लगो सिंगार सामान ना हमारे। अरे आज कुछ ना है, कहत ही हमका बहुत थका है, हमका आराम करे। एक काम करा, ज्यादा सब्जी ले आओ, तो सब्जी चुक गया है, का बनी? अरे तू तो हर महीनवा ही सब्जी मंगावत रहा, तू सब्जी ले आवा, सब्जी ले आवा, कितना सब्जी खात भैया तू? हर महीनवा सब्जी ना मंगाई थी, हम रोजे सब्जी मंगाई थी, सब्जी दूसरे तीसरे आवत रहा था। अरे हम लेकिन ना ले आवा जावा यार सब्जी उब्जी। जा ले आवा, का बने? अरे भाई चाहे जौन बनवा हम, लेकिन सब्जी न ले आओ, लेकिन खाना बने के चाहिए। का खाबा फिर तू? अरे बढ़िया बढ़िया कुछ बनवा। मतलब बढ़िया बढ़िया चाही, सब्जी ना ले आवा का, कैसे करी बतावा हम? हमका ना जाने, हमका बढ़िया बढ़िया चाहिए बस और कुछ नहीं। अच्छा जा तो दलिये ले आओ, तो दलिये चुक गए हैं। अरे देखा अब तू हमका परेशान उरेशान जिन करा, ठीक है? दाल उल कुछ नहीं आए। हमार देखा तो आँख खुलता है, इतना थका ही। चुप मार के जा, मोट मोट रोटी सेक दा, नूने तेल लाइ खाइ लियो जाए। अरे बड़ा तू थक गा हा कि चौबीसों घंटा खटिया पे लेटे लेटे कौनो कामो ना करते, तबो तू थक गा हा। बतावा, 24 घंटा में मुश्किल से तहार 5 मिनट खटिया छूटत होए, उहो बड़ी मजबूरी में, नहीं तो ओकरे बाद तू नहाओ ना जाते। ए देखा, तू हमका दुनिया भर के करून जिन बतावा, आ चुप मार के जा मोट मोट रोटी बनवा, आ तेले लाई खाइ ले भाई। चला ठीक है, हम जात ही रोटिया सेक देबे, लेकिन ओकरे लिए लकड़ी चाही। कंडी में हम रोटी ना सेक पाउब। चला लकड़ी चीरा। अरे तई तो मार मारे दिमाग खराब कइ लीन एकदम कचर कचर सबेरवे से कहत ही, जब हम बजारे ना जाई पावत ही, सब्जी दाल लई आवे, चल हम चीर ले बतावा। अब तू लकड़ी ना चीर सकता? कुछ ना होए हमसे। तो कैसे खाना बने के पे? अरे भियान चीर देब ना, आज ना चीरे अब रहा ले। कंडी पे रोटी ना बने हमसे। अरे कहत ही आज ना भियान चीर देब, आज चीर ल रच के। तू इतना आहदी होइ गया है, घरे के एक काम ना करते। बतावा। सब होए, धीरे धीरे होए सब। समय आए तो होए, घबरा जी। आए लकड़ी चीरे भी तो समय आए, मुहूर्त निकलवाए पड़े का? खाना आज खाए के है, बनवाए के आज है, और लकड़ी तू कहता समय आए तब चीर जाए। बतावा, इतना आहदी होइ गया है तू? ये देख तै हमका ढेर के परेशान जिन कर। अगर तोर नाय बनावे के मन कहत है खाना पीने, तो तै जिन बनावे। जब कब हम लकड़ी चीर जाए, समय आए लकड़ी चीरे के, तब हम लकड़ी चीरब, आ तब तै बने खाए। लेकिन आज जा, अड़ोसी पड़ोसी से हमार व्यवस्था कराए, कुछ कुछ मांग लई और रोटी सोटी खियाए हमका। अरे भगवान, तू इतना आहदी होइ गया, हाँ? हमार इतना दिन गिर गया है। चली अब हम पड़ोसी की खाना मांग के लाई तोहरे बिदा, अब हम समय के इंतजार करी। एक ही कहावत सुने हैं? नहीं सुनित नहीं। पुरनिया कहे यहाँ कहावत बताई? बतावा, बतावा। तला सुना, आहदी मरई गाँड़ के पीरा, उहे तोहार निहाद है। ये देख, अब तो हमार दिमाग ज्यादा खराब करते, ठीक है? अब तो निकल, तोका बनवे चनो खुद तबो, न बनवे चनो खुद तबो, लेकिन ये भाग लेके हमार दिमाग तो जिन चाट, खराब जिन कर। तोहार दिमाग हम ना खराब करते, हमार दिमाग तू खराब करता है। हे भगवान, अब हम का करी? आहदी मनसेधू पाए के तो हमार जिंदगी एकदम झंड होइ गया है। बतावा, कोनो काम के ना काज के हैं, ओला रहत हैं, दिन भर पसरा रहत हैं। ए देख, अब ज्यादा होता है, तोर कब्बे से हम सुनते, ठीक है? एक महीने से भले हम खटिए पर से ना उठत है, लेकिन जौने दिन उठब ना अगर गुस्सा में, तो तोहार हाथ गोड़ तोड़ तोका बैठाए देब, ठीक बा? भाग यहाँ जल्दी से। अरे भौती गाड़ू, कम से कम तू हमका मराइन के बहाने उठते तो, तू तो उहू भी तो ना उठबे, इतना आहदी होइ गया है। हाँ, हम ना उठब, चल निकल, भाग, भाग, भाग। उठे चाहे ओफर पड़े जा, हमसे क्या मतलब है? अरे तय ओफर पड़े रे। तू तो एकदम आहदी गाँड़ होइ गया है। अब जाई हमहिन चैले उले चीर के हमहिन जाई बनाई रोटी वोटी सेकी। हाँ, चल तू तो भाग। आहदी है, उठबे ना। भाग, भाग, निकल। हे भगवान, हमरे जिंदगी में यही जान एकदम मजा ही मजा है। बस एक उपकार और कर देते, खनवा बना बनान सजवा सबेरवा लाई एक हमरे मुँहना में डाल देवा करता, बस। जौन रोज रोज किचाहिन होत ना, वो खत्म हो जाता है। हाय, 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 जय हो भगवान की। ये भैया, भैया, हाँ? ये बा देखा, बहुत गजब के भौजी आवत हईन। अरे, का गजब कहिन हो? हाँ, बहुत मस्त लागत हईन, देखा, बहुत तगड़ी हईन एकदम। एक काम कर भैया। हाँ? आवा चला, इन्हीं भौजी फंसाई ले आई। अरे यार, ये भौजी फंसही कि नाहीं? ये तो हमको बहुत मरकही लागत हईन, मारे न लागे ये। 10 से सुन के, हमार एक्सपीरियंस 12 महीने का है। और ना, चाहे जैसे भौजी रही ना, हाँ। सब फंसाई लेई। अच्छा? और का? तब चला। आओ चला। चला। भौजी। ए भौजी। अरे हम सब तोहार देवर है भौजी। हाँ। तोहार देवर है। अरे भौजी, जानू, पहचान न करे, मेहमान हमार देवर है तू। अरे भौजी, हम तोहार देवर है। कहाँ पे छोड़ दे तुझन? अरे। रह दे जाई, हम अपने अंशी बताई तब तोका समझ में आए। अरे भाई साहब, हाँ? भौजी गइन बतावइ। हाँ, और हाँ। चला लुकाई जाए ना भाई, उनकरे घरे ज्यादा मनई होई, आ जाइए, बहुत मारी अपने से। हाँ, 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 चला। चला। ये सुनता हो? अरे भाई साहब, हाँ। जवान दमदार मनसेधू है इनकर, अब भाई अपने से मरबई करे। हाँ, देखा, अकेले यह सार, लेकिन इतना तगड़ा है, कुछ पूछा जिन। बहुत दमदार है। हाँ। लुका रहा, लुका रहा। ए, फिर ये आई हमका परेशान करे। अरे, वो दुई ठे गाँव के लोग खा आई यहाँ, हमको परेशान करता, छेड़त रहन हमका। का कहा था उधर ना? अरे, हमार हाथ पकड़त रहन, हम लकड़ी लेके आवत रहे तो। अरे, उधन देवर लागत होइहैं तोर, यही भी देताऊ। अरे, कहत रहन देवर लागे, देवर लागे, लेकिन उधन हथवा तो पकड़त रहन और कहत रहन चला। अरे, देखते हमका परेशान नहीं, कौन छेड़त रहे, जाए सारन के भियान पर वो देख लीन होए। बतावा। बतावा तू इतना आहदी है, हम बतावत है, हमका केहू छेड़त है, तबो तू ना उठत है। बतावा, ऐसे हमका एक आध दिन केहू उठाए ले चला जाए तोहरे आँखी के सामने ना, तबो तू ना उठबा। कहबा भियान ना, परसों देख लेबे। अरे, तै तो फालतू दिमाग खराब करते, के उठाए ले जाए, के काहे के उठाए ले जाए? अगर केहू ले जाए ना, ले जाए, 2-3 दिन में वो आराम से लिए जाओ। अरे सारे देखा, ई तो आहदी है। और सुना का भौजी का कही ना? हाँ, हाँ, सुने। कहा थे ना, अगर हमका के उठाव ले जाए ना, हाँ। तब तू ना उठबा। हाँ, हाँ, तक देर काहे करते हैं, हाँ? चला। चला उठाई ले। हाँ, चला। चला। हम ये आहदी मनसेधू से ना एकदम पगला चुकी है, एकदम परेशान हो गई ही। हाँ, फालतू बात जिन कर, जाता यहाँ जाए। भौजी, का? आओ चला। ये देखे इधर आई यहाँ। ये आई यहाँ। ये इधर आई। अरे, तै तो और परेशान करते ही, हमारा खुलत नहीं, पहले सोवे दे हमका। अरे चला भौजी, अब। भौजी, आओ, चला। अरे, इधर लिया जा तो हमका। अरे, चला, चला, चला। अरे, मुंडा हुआ तो उठ जाबा। अरे, लिया जाए, हम बिहान पर वो लिया जाओ, जाए दे। अरे, भौजी, गाल तोरे मेहरारू के लिया जात है, तू अबे उठ ना पावत है। अरे, चल, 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 अरे, दुनिया उड़ जाते हैं। अरे, दिमाग गिर। अरे, यहाँ भी गाँव है, यहाँ का उड़ जाते हैं। अरे, भौजी, चला। अरे, जा, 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 लिया का 2-3 दिन में जा। सुबह मारे रहा था, एकदम आफत मचाए रहा था। कम से कम गए 2-3 दिन में आराम से सोबे, ओकर बाद जा 2-3 दिन में लिया के हुए।